कहो गुरुजी, गुरु होई के तोहार यह मेर बुद्धि विवेक नाई काम करत है, हद बनाई के। ई तू काव कई के चला आयो है हमरे गउँवा में ही, आय? मने हमें रहइ देबे हो कि उछिन्न करे में लपटियान हो एकदम से? ई कौनो तरीका होत है, हैं? तोहरे हाथ में कलम बा जाओ तो तू कुछ लिख डरबो, ई का तरीका होए? अरे यस तो हम कुछो नाई लिखेन है पांड़े जी। का भाई, कौने बात से तुहैं इतना ज्यादा टेंशन होई गा, बताओ ई? यह देखो अंधियारी, मने तुहैं कुछ पता ही नाई है कि तू का कह डारे है गुरुजी, हाँ? जनगणना तो करे गए रहे गउँवा में कि नाई गए रहे? तू ही तो गए रहे हो। हाँ, गए तो हम ही रहेन पांड़े, लेकिन का होई गा, बेका तू बतौता ही नाई हो, तब से बिला जरूरत के चिल्लात हो इतना, का बगड़ गए तोहार? जनगणना सरकारी काम हुआ, जौन सरकार कहे बा, जस कहे बा, तस हमरे सब करीत है, वो ड्यूटी हुआ भैया, तो ओका खातिर काहे परेशान हो इतना? मेरे मारो बंटाधार कइ दिहो गुरुजी तू। आधे गउँवा में जइ लड़िके हैं, सबके बाप के आगे तू हमार नउवा लिख डारे है गुरुजी। यही खातिर हमरे घर में महाभारत छिड़ा है आज 2 रोज से। हम खाना नाई खाए पाएन 2 जून, हमार मेहरारू खनवे नाई दे के तैयार है। गाँव के मनई अलगट्टे हमें सब गरियावत है, जई होत है, जई कौनो मने छोट मोट बात हुए गुरुजी। तोहरे लेखा तो कुछ भवे नाई की से तू हमें मारे उछिन्न कइ दिहो बैठे बैठाए, ई कौनो तरीका होत है? ये तो सरासर गलत बात आप कर रहे हैं पांडे जी। हम अपने मन से जनगणना के किसी कागज में एक अक्षर नहीं लिखे हैं। जो जनता ने बताया है, हमने वही लिखा है, एकदम बिना पूछे, एक बार नहीं, दुई बार कंफर्म करके सारा डिटेल लिखा है। असल में आपके गांव में आधे से ज्यादा लोग तो देश परदेश रहते हैं, महिलाएं मिली सबके घर में, तो उन्होंने जैसा कुछ लिखवाया, हम वही लिखे हैं भैया। अपने मन से कुछ नहीं लिखे हैं, एक भी पेपर अपने मन से नहीं भरे हैं। आपको नहीं भरोसा हो रहा है, चलिए गांव में जिसके यहाँ से आपको समस्या है, हम मुंह पर पुछवा देते हैं। जिसने जो बताया, हमने वही लिखा है। ये किसी ने आपको गलत सूचना दे दी है, आप मेरे ऊपर बिना मतलब क्रोधित हो रहे हैं। जाओ गुरुजी, मारे बर्बाद कइ दिहो तू हमें। मने अबहीं कहा तो चल के पूछा पुछौहल कराई सबसे। हम जौन कुछ मुँह ढाका है, वह धइ के उघार कइ देई चल के। लेकिन ई गुरुजी अक्का टहल तू ठीक किहो नाई है, बर्बाद कइ दिहो तू हमें। फिर वही जबरदस्ती वाली बात कर रहे हैं आप। हम आपसे बार बार कह रहे हैं कि जो महिलाओं ने बताया, हमने वही लिखा है, ठीक है? अब आप अपने पिताजी का जो नाम बताएंगे, हम वही तो भरेंगे। हमको क्या मालूम कि आपके पिताजी का क्या नाम है? इसी तरीके से गांव की महिलाओं ने जो कुछ भी बताया, हमने वही पेपर में भरा है। आपको अगर दिक्कत है, जाके महिलाओं से बात करिए, समझ रहे हैं ना? अब तैका चुप रहते तो बहुत नीक रहा गुरुजी। तब से यह कहराग धइ के अलाप्या हो, जो बताया वही लिख दिया है। जब पूरा गउँवा तुहैं अपने बाप के नाव गजोधर पांड़े बतावत रहा, तब नाई तू का अंदाजा लगाए पा रहे हो कि पूरे गउँवा के बाप यक्के मनई कैसे हो सकत है? हैं? बताओ हमें, का तू बड़े ज्ञानी बना हो? तू जब यक्के नाव हर घर घर तू लिखत रहे हो, तब ना जान पाए रहा कि यक्के मनई सबके बाप कैसे हो सकत है? अब आप नाराज हो रहे हैं पांडे जी। एक आदमी सैकड़ों लोगों का बाप हो सकता है, वो तो आदमी की क्षमता पर निर्भर करता है ना पांडे जी। तो हम जब सब्जी बताने लगे तो हमने सोचा हो सकता है पांडे जी खिलाड़ी आदमी हो। अब उन्होंने अपना, क्या बताएं हम आपसे? क्या ना बताएं, हमरे लाग है बहुत जोर से पितकुआ गुरुजी, और हमें तू बहुत हल्के में लइ लिहा हो। हमार नाव है गजोधर पांडे, हमार पहुँचान यहाँ से लइके सुप्रीम कोर्ट तक है। ई मामला हम लोकसभा से लइके विधानसभा तक लइके जाब, और तोहार नौकरी हम पी जाब का बताए जाइत है। यका हम ऐसा जाए न दियब। मारे तू हमें नास बनाइ के बर्बाद कइ दिहो बैठे बैठाए। पूरे जवार में एक चीज का चर्चा है कि गजोधर पांड़े के 150 लड़के हैं। हाँ, ई क्या तरीका है? काल का पेपर वेपर में छप जाए, सोशल मीडिया पर केउ डार दे, तब तो हम खतम होइ जाब। पूरे इलाका भर में खाली एक चीज का चर्चा होई। मारे चौपट कइ दिहो तू हमें बैठे बैठाए एक ठो कलम लइके, ओकरे बाद चले हमें ज्ञान बतावे कि एक आदमी के क्षमता पर निर्भर करता है। कुछ क्षमता होए तो तुहैं प्रचार करे खातिर हद बने का। अरे नहीं पांडे जी, आप इस बात को अन्यथा ले रहे हैं, इसको पॉजिटिव तरीके से लीजिए। ऐसा एक आदमी के 150 बच्चे हो जाए तब तो गिनीज बुक में आपका नाम लिखा जाएगा, पूरे विश्व में आपका डंका बजने लगेगा, सभी लोग आपको जय जयकार करेंगे आपकी। आप समझ नहीं रहे हैं अभी इस चीज़ को। तो साहब, ये बहुत बड़ी उपलब्धि है अपने आप में कि किसी आदमी के 150 बच्चे हो जाएं। सोच के देखिए कितना बड़ा आपका नाम हो जाएगा। हमने तो जो लिखा भाई, बताने के हिसाब से लिखा, लेकिन अगर ये न्यूज़ लीक होती है पब्लिक में, पेपर वेपर में छपता है, तो आपके नाम रिकॉर्ड दर्ज हो जाएगा। आपसे बड़ा महापुरुष कोई नहीं होगा इस धरती के ऊपर। क्यों नहीं समझ रहे हैं इस चीज को? इसको आप उल्टा मत सोचिए, समझ रहे हैं ना? फिर उल्टी बात तू बतुआन्यो। अने हम चाहे जवन सोची, लेकिन हमरे सोचे उखरत का है हद भाई। हमरे घरा एक ठो मेहरारू बैठी है कंटाइन, ऊ जब सोच लिहिस कुछ उल्टा ना, तो हमें माहुर दे दे सने, काम पैंतीस हो जाई भिनावा भरे महिया हम सरजू घाटे पे जाए को लड़ जाब। ई चीजिया तू काहे नहीं समझत हो, हैं? मेहररुआ से कौनो मेर जब हम बचिउ जाई हाथ गोड़ जोड़िया, जैसे ओकर आदमी हुई, ऊ हमें छोड़ दिया एक बार का, तब गौवा के मनइवा हमें छोड़िहैं? हाँ, कई रोज तक हम ऐसे बचा रहब उनसे? बताओ, जहाँ पइहैं तहाँ हमार काम पैंतीस कर दिया है। तो आप क्या चाहते हैं, हम आपकी कैसे मदद करें इस मामले में? गुरुजी, वह कागज पुर्जा मा जेकरे बाप का जवन असली नाव है, वह भर दियो। यह निवेदन है तुमसे, तू लड़कियन के नाव बताओ, हम उनके बाप के नाव बताइत है, ओका हमरे हिसाब से काट पीट के शुद्ध कर दियो। जब न मेहरारू आवे हमार, जब कुल पता लता करे, तो ओका सही चीज सही जगह ही मिले। इतना निवेदन है तुमसे हमार, कहो तोरे गोड़े भहराए परी गुरुजी, हम जवन कुछ कहा ओकर हम हर्जा खर्चा दे दियब, बाकी तू डिटेल हमरे हिसाब से सही कर दियो ओका। अब नहीं हो सकता है पांडे जी, कागज वागज तुरंत जमा हो गया सब जाके। अब हम कहाँ कुछ कर सकते हैं? वो सब फीड हो जाएगा 2-3 दिन के अंदर, सब ऑनलाइन दिखने लगेगा। वो हमरे बस का बात नहीं है, अब हमारे हाथ से गया, वो जिले पर चला गया। अब पता नहीं लखनऊ ना पहुँच गया हो। तो माने पूरे गांव भरे का एकलौता बाप गजोधर पांड़े होइ गए तोहरे हिसाब से। अब नाहीं रह गए, हम खतम होइ गए। गुरुजी, अब यक्का रास्ता है, तू ट्रांसफर कराए के चला जाओ यह स्कूले से। बस हाथ जोड़ के निवेदन है, दोबारा यह स्कूल में तू देखाए न पड़ जाओ, नाहीं तो ठीक न खाई। अब न ठीक खाई, हम तोहें छोड़ब भर नाहीं, सुख से जिए नाहीं देबे का बताए जाइत है। जतना हमार मेहरारू हमें प्रताड़ित करी, और गांव वाले जतना गरियइहैं, उ सारा गुस्सा तोहरे ऊपर जाई। यही से हाथ गोड़ जोड़ के तुमसे हम विनती करीत है, निवेदन, यह से अब रुखसत होइ जाओ तू हमरे ग्राम सभा के अंदर से। का होइगा पांड़े जी, ई गुरुजी के ऊपर काहे फिरंता है इतना तू? इतना बढ़िया मास्टर है ये। जब से ये ग्राम सभा के स्कूले में आए, तब से लड़कियन भरी के ककहरा आइगे, गनती गने लागे कुल। एकरे पहिले तो सब घूर गोड़न मास्टर आवत रहे, सब बैठ के सोवत रहे दिनक दिना। ये बेचारू इतना परिश्रम कई के लड़कियन भरे कुछ सिखाए लइ गए, तब तो इन्हें भगावे में लपटियान है। यस है पांड़े जी कि गाँव के लिए नीक न कर सको तो बेकार बिल्कुल न करो, ना हमें से बेकार हुए दिया, बेकार बताए देत है। वाह यार काका, ये मारी हमें बर्बाद कर दी बिना मतलब भाई बैठे बैठे। अब तू कहा था कि ये नहीं कुछ कहबे न करी। हमार घर मा घुसब भारू होइ गए है, मुहारब नाई गए हम अपने, 24 घंटा ज्यादा समय बीत गए, ये खतम कर दिए ना मैं। गजब जबरदस्ती तू बतुआने पांड़े जी। हाँ, इतना बढ़िया मनई है गुरुजी, पुण्यात्मा है, धर्मात्मा है। ये केहू का कुछ कह के राजी नाहीं है, केहू नहीं उल्टा पलटा कह दे तबो ये हंसिन के बोलत है। ये तुहें कैसे बर्बाद कर दिया है हो? बा यार काका, ये हमें खतम कर दीन हो। मने 150 घर के गाँव में जय लड़के हैं 10 साल तक के उम्र के, सबके बाप के आगे गजोधर पांड़े लिख डारिन है। बताओ हम का करी? अब लिखिन तब लिखबई किहिन, ई खबरिया पता नहीं कहाँ से लीक कई गए, पूरे गाँव में है तो चुरत है, जहाँ निकरो तहाँ सब हमें यह कहत है। हम अपने मुहारे में नहीं जा पाइत बा, आज 24 घंटा बीत गए हैं। हमार मेहरारू लइका सतुआ पिसान अगोरत है, जब कहूँ पकड़े पाइ गए हमें तो हलाल कर देई। ओकरे बाद तू कहत हो ना कुछ कहबे न करी, मैं थोर ये गलती किहिन है। अब पांड़े जी, यस है कि अनकर जवन कुछ कीन धरा बा, तवन तू बदल नाहीं पइबो अब। शायद अगर हियाँ कागज पुर्जा में कुछ बदलाव कयो देबो, तो गउँवा में तो कुल हल्ला होइन गए बा। बच्चा बच्चा सब जान गए। अब भाई हमें सब आयन है, तुहीं के हियरत आयन है हमरे लोग। काहे कि गउँवा में जहाँ देखो तहाँ यह कुल चर्चा होइ रही है कि पांड़े खियल गए, पांड़े खियल गए, घरे नाई रहे, सबका मन से धुआए, बस पांड़े खियल गए। गलत होइ गए पांड़े जी। अब तू कौनो मेर आपन बचत हेरव, यह जाने रहो। हाँ भैया पांड़े जी, यह बात का तू बहुत ढेर हल्के में न लिहो, काहे कि सबसे ले खतरहिल तो तोहरे मेहरारू बैठी। वह चार छह मनई तोहरे ससुरारी से बलाइन है, तोहरे सास ससुर और तीन चार देहिगर बढ़िया मोस्टंडा आदमी, सबका बलाए के मोहरवा बैठाए तुहें अगोरत ही भैया। तब जब तू आपन हाथ गोड़ बढ़िया सलामत चाहत हुआ, तब अबहीं बहुत जल्दी से घरे जायो ना। ना भाई, ऐसा तुहें अगर जीव से खेले के ढेर शौक है, तब जाओ आपन हाथ गोड़ तुराए लियो, बाकी हमार तो कहा भी है। हमें लोग तोहार शुभचिंतक हन भैया, नाहीं चाहित कि यह उमिर में आए के तोहार हाथ गोड़ टूटे और सब तमाशा देखे गाँव भर। हाय रे दादा, अब हम का करी भगवान? या गुरु घंटाल जवन बाटे, ये मारिन उछिन्न कर दिहिन हमें। अब बताओ, बुढ़ापी अवस्था आवे वाली है हमार। अब यह उमिर में हम भागा भागा घूमी, तड़ी पार होइ जाई काका। तो पांडे जी, एमहन कौनो नई बात नाई है भैया। अब तू हमरे ऊपर बिला जरूरत के चढ़े बैठत हौ। जैसा जवानी मा जब देही म बल पौरुख रहत है, तब आदमी जवन कुछ करम कांड करत है, वकर पूरा भुगतान बुढ़ापा म करत है, सभै करत है। तुही कौनो नवा नाई करबो। हम तो एक एक मनई के जानित है, जे बुढ़पिया म खटिया काटी रही, वनके खटियवे पर यहाँ परिये परिये वह सालन वहीं खटिये पर से लाटरिन किहिन भैया। तो जैसा बुरा न मानो हमरे बात का, लेकिन हकीकत यह है कि जवन करम आदमी अपने जवानी में करत है, वकर पूरा पूर मने सूद ब्याज समेत कुल भोगत है बुढ़ापा में। तो तू कुछ दुनिया से अलगटे थोड़ो बाट्यो, जवन सभै भोगत है, उहै तुहूँ भोगबो। अब यह मामला में अगर हमार कहा मानो तू, तो आपन करेजा मजबूत कइ ल्यो। कुल सहै खरती जतना कुल मार पीट, गारी गुप्ता, जवन कुछ तुहैं मिलै के बाय, वका खातिर आपन जिव मजबूत कइ ल्यो खूब ढंग से। अब यह कह दाई तो मूनहु आँखि कहूँ कछु नाहीं पांड़े जी। मन मजबूत कइ के जाओ, अपने घरे रहो, मने तू तड़ी पार काहे खोई जाबो? तू नास भए कौने जनम के बदला लिहो है हमसे, आय? न तोहरे मेढ़े न डाँड़े, न तोहार हमार कौनो कबो सामिना होए के। खाली आई अवाई कबो दुआ बंदगी होइ जात रहा। तू मारेउ गाड़ लिहो हमें सात हाथ एक तरे, अब ज्ञान दिए चले है, हद भए नहीं का। मुँह बंद करो, ना पिटकुआ लाग जाई त पांड़े जी अब्बे एको धाई उठाए के रखिए नाई। तू गुरु हो, चाहित है कि तोहार कौनो मेर अपमान न करी हम, लेकिन तू बिना मतलब के मुँह न खोले, बताई देत है। अब यनके ऊपरा रिसियाने कुछु नाई बनी बगदी पांड़े जी, बतिया तब ठीक है कहत बाटे। जैसा सच्चाई मुँह पर कह देहे, बहुत कम मनइन के पिटको अब नाई लागत, लेकिन 100 में 99 मनई रिसिहा पर जात है, तोहरे निहायत हरकत करत हैं। जब तू यका कुल करत रहो, आखिर तबो तो तुही रहो। अब जब तू करत नाई डेरान्यो, तो अब मेहररुआ कुल गुट बनाए के आपस में चर्चा कई के और तोहार सारा पोल खोल दिहिन। तो भैया, अब का कुल तुही झेलै ढंग खाए खाए, जवन कुछ होई, तवन विषय जियरा से तो नाई जाबो, एका हम जानित है कि तोहार जीव नाई लेई। लेकिन अब ई है कि जौन गुरु जी कहत बाटे, मन मजबूत कइ लो भैया। काका हो, तोहरे सबे मिलके कौनो मेर एक दाई हमें और बचाए लियो। अब की जो हमार जीव बच गए तो पांड़े आजु कसम खाए ले हैं, गंगा गौरैया उठाए ले हैं कि केहू दूसरे के मेहरारू लंग झूठा नाई तकिहैं, भुलाए जइहैं एकदम से। बस एक दफा जीव बचाए लियो हमार। नाई अब यह उमिर में हम कौने दुनिया का जाब, ना हम टहल कर पाइत है। अब हम का करब बहरे जाए के? नाही पांड़े जी, अब की नाई बचाए पाइब हमरे सब। ऐसा एक दुई मनई के मामला रहत रहा त कौनो रकम बातचीत कई के समझाए बुझाए के मामला हमें सब रफा दफा करवाए देत रहन। लेकिन अब की तो आधा गौंवा तोहरे खिलाफ में होई गए है। सब देश परदेश जकर जकर मनई रहत रहे, सब फोन फक्कड़ चला गए, सब है गौंवा के मनई तोहरे खिलाफ होई गए बाटे। तो अब की तो पांड़े जी तू गाँव छोड़ दियो, हमार कहा मानो तो। यहाँ से लौट के घरे न जायो, सोझे टेशन जाओ और वहीं से कौनो देश परदेश वाला गाड़ी पकड़ लियो और चले जाओ। महीना 2 महीना जब तक कुल मामला शांत नाई होई जात है, तब तक लौटो ना। जब चाहत हो कि तोहार जीव जिंदगी बरकरार रहे, तब इहे करो, नाई हमरे सब कुछ न कह पाइब। त भाई, तुहें जब 50-100 मनई मारे लगिहैं भिड़ के, तब हमरे सब आपन दिया तुरावे जाब। ना, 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 ना। गजब बाझ गए न हम। बताओ, अब यह उमिर में हम जाई देश परदेश के धूर फाँकी बिना मतलब के। अच्छा, तब काका एक काम करो, कुछ अभी 50,000 रुपया धरे हुआ तो हमें दियो, हमरे जेबे में रुपया नाई बाय। नाई कहूँ टीटी उटी पकड़ लिहिस टरियन में तब अलगट्टा आफत होइ जाई। लाओ दियो चली, अब काव कही, अब यह मामला में हियाँ हम। अब यस न कहो पांडे जी कि बिना कुछ किहे धरे, तू ही तो कुल किहो है, सारा मौज जिंदगी का तो तू लिहो है, तो भाई ओकर कुछ न कुछ तो भुगतान करहिन का परी। जाओ, तू चिंता न करो, 10, 20, 50 दिन रहो, और ओकरे बाद में अपन फोन फान पर बातचीत कीन किहो, तब तक हम बताई तब आयो। जाओ, निकल जाओ, और रुपया पैसा चलो तुम्हें हम देवाई देत बाय राखण। अब भैया, यसे आगे के कहानी देखे ओकरे अगले भाग में। अगर यहाँ तक के वीडियो तुम्हें नीक लाग हुए तो का लाइक कर दियो, और एक ठो सुन्नर के कमेंट कर दियो, और का शेयर वेयर कर दियो। हाँ, चैनल जरूर सब्सक्राइब कर लो भैया। चैनल सब्सक्राइब करके घंटी के बटन दबा दियो, जैसे हमार तोहार याराना ऐसे बना रहा है, जैसे वीडियो डाली खट दे तोहरे लगे पहुँचे, देखो मौज लो जिंदगी का। अब चलित है, मैं सब फिर अगले भाग में मिला जाई।